अरे दादा, ई का दतुलावत ही लपकली। या मोरी मैया, बड़ी घबरान देखात ही। अरे हे चलफिरा। हाँ, कहो। अरे ये हरिया चिरकहवा आय? हम का जानी दादा, अभी नहीं बाजार से लौटेन है। हाथ गोड़ धोएन है, नले परे, अब जात है घर मा हले। तू तो वैसन पूछत ही, जान परत है चिरकहा क हम बान्हे घूमित है। अरे तोहार भतीजवा जौन हौसिलवा है, वो एक सतवा रहत है ना, अक्सर यहीं देखी तो बैठा बैठा रहत है, तब हम पूछेन है जानी, नहीं तो हमें कोनो इतना पूछासी नहीं लाग है। का करे हेरत ही चिरकाहे का, ऐसन कौन काम लाग गए? अरे उ टिकुलिया, अरे दादा, अरे दादा, ये बात कुल गड़बड़ा दिया था। टिकुलिया हरामजादी दिमाग में बस गई, जात रहा मुँह से निकले। का टिकुलिया कही हुआ हो? अरे हम हेरी थे चिरकहवा कहिया। आज हमार पेट बहुत झरत था, ले चलत हम तनी डागडर का देखाई दिया। नहीं, नहीं, इससे पहले टिकुलिया कही हुआ है। हे, टिकुलिया कही रोज होई के देखाती नहीं ही। हम का जानी, मने कहूँ हम बान्हे घूमी थका, जैसे तू कहिउ है कि चिरकाहे कहूँ बान्हे घूमी थका, वैसे हम टिकुलिया कहूँ बान्हे घूमी थका। हम का जानी टिकुली पुकुली। जाए दादा, हम अपन तरकारी खनी आई। जाती नहीं से सीधे चली जाओ, हुआ लंग हेरी आओ। अरे हेरबे करब, जब गर्जिया लाग है। टिकुलिया के नौवा लेहन तो छरी मरी हमरे ऊपर। अच्छा हे, टिकुलिया कहूँ कबो जात हो नाई रही रिश्तेदारी वारी में, तो आखिर कहाँ गए? अरे दादा, इतना काहे केहू बिटिया के पीछे परी रहा छू? मने का रिश्तेदारी वरा रहता केहू के, कोनो कोनो वर गइले होई? केहू बहिन बिटिया कैसे नाव ले, तू डर नहीं लागत है? ये जाना, मने पाए हो कहूँ गइले हो रिश्तेदारी, कौन पता। अना ही भली भा काकर केहू नाव ली जाए अपने राही। हरामजादा। ये और टिकुलिया टिकुलिया खोरी के डरवाए डारत ही हम। हमरे गलती, हमरे मुँह से निकल गया है ना। दादा, ई का करी, जानी कौन वर चिरकहवा है। अब कहूँ टिकुलिया हरामजादी फोन फिर ना आ जाए। अब आगे ओकरे मैटर में हम बझे नहीं है। कैसे कैसे जुगुर छल्ला चिरकाहे पठे पाए तो ठीक आ जात, नहीं तो और कोनो फसान फंसी तो हम हरदम दौरे परी कि तो चिरकहवा लगे फोन लगाई दहिजरा के कि कहाँ है कहाँ नहीं। वैसे हेरे नहीं मिली। लाओ देखी फोनवा लागत कि नहीं। Hello, hello, hello. हाँ, के? दहिजरू नहीं का, अब तू फोन उठा है, दुई मरतबा लगाए भरे हम, अब बोलो नहीं रहा। ओ देखो, मने हम बोलबे नहीं करब, हमरे फोन में नहीं आता है। या, तब कहूँ गलत जगह लाग गए रहा होई। इससे पहले ना लगावत रहे नहीं, गढ़ लगा खड़ी है, तब हमें लगा था कहूँ और लाग गए रहा, तो ना उठाए होई मनैया। 220 है ना तोरे? नहीं, हमरे फोन नंबर में खाली शुरू में एक नंबर 0 परत है बस। तो कहूँ और लगा देना, सुनी। हाँ, का सुनी? अरे सुनइबू तब ना सुनब, कौन काम लागत है हमसे? इतना छल छल का बोला थे? मने हेरे थे रही चलफिरा के घरा के पिछोरवा है ना, वो का बोले, उनसे कहन कि यह चिरकवा है, देखियो कहूँ, तो वनहु लड़े नहीं। तो का हुआ लड़े लागी? अरे जनता हम मरत ही धन का घमंड है। इतना पूछन हमरे चिरकहू देखियो कहूँ, अक्सर हौसी लोग लगा बैठा करत थे, उनके भतीजो सथवा तो बैठते नहीं ही। हाँ, वो जो पेड़ों के लगा दो ठो लेटरिंग बनवाई ही। हाँ, हाँ, हाँ। अरे तो जान अंग्रेजानी। हेलो, हेलो, हेलो। अरे तनी नेटवर्क में रहू रे। मने नेटवर्क मा ना है तो का कहूँ बिल मा घुस गया है का? कि तो हंस लो बुआ, कि तो बतिये बताए दो। हम इतना सत्यार नाई है। सरसों बांधे जात रहन तेल पेरा, हेरहिन खड़ा है। खाली तहार फोन सुने मारा खड़ा हो गया है। कौन जरूरी बात है जौन तुम इतना जल्दी आई गए हो? तुम कहवे हो कहो, ते सम आगे बढ़ी जाई तेल पेराई। अरे दादा रे, ये सदा जरा तो और काटे लागत है। अब कहूँ कहे ना दे कि टिकुलिया भगवान तहार हाथ रहा, तू जानो। हेलो, हेलो, अरे बुआ मरी गई का? कही तो बाटी कि अच्छा तू धरो तो, धरो तू बतियो नहीं बताओ, तू हमर रोकलो ही। दुई गाँव ना ही के, एक गाँव बाकी है। हम एकदम पहुँचे वाला रहन। अब हमार गठरी सबसे पीछे कुल लगाए दी है, सबके पेर हुई है। कौआ के तो वहीं बैठा रहा मुँह बाएं। यही ना तो सब के घर से निकला रहन। अच्छा सुन बाबू, काहे ना रिसियात है? हाँ सुनाओ, सुन ली। नहीं हो बाद में खाबू, सुनबे नहीं की। हे बाबू सुनी, टिकुलिया फोन करे रही रे। आए, टिकुलिया फोन करे रही? वो कैसन? का कहत रही रे बुआ? अरे बाबू कहत रही ना, एक ठो अड़ंगा फंसी है। हम जानत रहन, हम जानत रहन अड़ंगा फंसी। ई कुल जौन करमवा खड़े खड़े करवा दे रहू ना, ई कुल आसान काम नाई है। ऐसा आसान रहत तो दुनिया में इहे करत। ऐसे कुल बिटिया बैठी नाई रहती। लड़के लैला फुर्र हो जाता जितना आसान रहत। अरे। ऐसा ना बुआ, का ना बात बताओ, जान पर था हमार हार्ट अटैक हो जाई सुन के। अरे तोर का होई, हमार पहले हो जाई। हार्ट अटैकवा का लक्षण हमरो देखात है, सिनवा पिरात रे। देखो मरी ना जायो, पहले बतिया बताओ का है। कहूँ ऐसा तो ना है पुलिस उलिस पकड़ ली ना का, कबूल दिहिस के भगवाई से। अरे ना ही रे, ई कुल बात ना है बउरहवा। तब का सन कवाए दिहु हम्मा? तब कौन बात रे बुआ? अरे सुनी, का बोला? अरे बुआ, तो बउरवा दिहे है। बोलते काहे नहीं सुतारी करत है? पहले बता, नाही नाही करबे? करे लायक होई तो नाही करब, नाही करे लायक होई नाही करब। अरे उ नाही जौन कहा तो कि करे लायक होई करब, नाही नाही करब, उ नाही नाही कर पाई, वो सुन के जाने, वो का करे के पड़ी। अब उ हमार तहार जिम्मेदारी बन गया है, जुगुर छल्ला। टिकुलिया कही से जाने हो? ई गजब नरक होई गए, टिकुलिया कौने नक्षत्र में पैदा होई रही, विपत होई गए। आखिर में का कही से, जेल हो जाई, हथकड़ी लाग जाई का हमरे लोग के? नहीं, टिकुलिया कही से ना कि पट्ट मारी जोकर बियाह होई। का बोले, अभी अपने जिलवे भी चुप्पे है, सुन रही है, केहू से कहे ना, चुप्पे से उनका मर्दा लेके रूम, रतिया वहीं बिताइस। आ जानत है, का बोले ना, उ बच्चा लेके जिलवा पर। तो जिलवा हमरे लोग का कौन काम लाग जाई? हम तो सोचन ससुर को लेके होइए बम्बई पहुंचा, वहीं हाथ तीन रोज होई गए। सुन, जिलवा पहिया पहले वह कट्ट मारे जवा करी, वहीं मा जुगुत छल्ला का होता का हम गवाही दिया था। तो आज हमार पेटवा बहुत पिरात है, कई दाई हम लेटरिन न गए। बस इतना जान ले कि छुटत ना है, कस के नहीं सहम हो जाई। गवाहे काम लागी। ओ, हम ही तोका कही हो जुगुर छल्ला। तो ना होत बाबू, तैं जुगुर छल्ला चला जाई, हमार तबियत ठीक ना है, कऊ नाई भा हमरे। का पता जाई वहीं के मारी। ये हे बुआ, तनी ज्यादा होशियार बने के कोशिश ना करो, बड़ी तू चालाक बनत हियो। भगवान तहार हाथ तोही दिमाग दिहु। तू और जुगुर छल्ला बुआ, जाके दोनों जनी गवाही वाही दे दो, हम सत्यार ना है। अरे दादा रे, ई तो दहिजरा और हरामी निकरा। हेलो, हेलो, का बरबरात है रे बुआ? कुछ नहीं बरबराई थे बाबू, यह कही थे कि का बोले हम बड़ी बड़कवा वही बाबू, मान जा तुम जुगुर छल्ला बहनी चली जाओ। अरे मने लेडीज का बात है, दोनों जनी लेडीज हो चली जाओ। अब बीचों हम्मा का ले जाबू? और ये सुन के ससुर को का गवाह नहीं मिलत रहे, बिटिया भगा लेंगे, हम गवाह नहीं पावत हो। अरे बउरहवा, दुई गवाही हर से रही है, दुई गवाही हर से। लड़का कोर और लड़की कोर के दोनों ओर के चाही। तो वो अपन दोस्त वोस्त बोलाई, अपन बंदोबस्त कई लिहा है। लेकिन अब का बोले, टिकुलिया कैसे का है? हमरे ही तीन जने के सिवाय कैसे का है? अच्छा, मने गौवा गढ़े मनई मरी यहाँ का, कहू बुला ले गवाह? अरे करे बउरहवा, तो इतना बउरहा है, भगवान हमरे लोग, हैं? औ गौवा गढ़े कैसे वो कह दी? कि कुछ जानत है, कि कुछ नहीं जान पा है। अभी ये चल फिरा हमसे कहा थी कि अरे टिकुलिया का हाल चाहे, टिकुलिया ना आए देखा थी। हम कहना, हमका जानी टिकुलिया पिकुलिया, कहूँ बाने घूमी थी का नहीं हम। अरे वैसे ना टिकुलिया खोसाए गए होइहैं, कोनो बतिये तू ऐसन खोद दे होबू कि टिकुलिया खोसाए गए होइहैं। मैं तुमसे का कर टिकुलिया पूछे, कोनो तोहरे घर का हो का? अरे ना देखा थी तो ना देखा थी, ऐसा शक के पूछे ना लागत। हाँ, ये हमरे गलती है, कहीं की मने का कर हेरत थी, बस हम कहे नहीं, अरे टिकुलिया फू, बस जैसे फू कहन पूना ना, पूरा बतिया ना कह पान की फोन। कहन, अरे टिकुलिया फू, बस बतिया काट के कहन कि अरे हमार पेट पिरात है, चिरखा खेरी था। हाँ, तो वह तू जात रहू कहे ना कि टिकुलिया फोन आया रहा। हाँ, तो रह कहन बतिया। टिकुलिया पूरा तो कहू। हाँ, तो पूरा कहन, तो वही बतिया तो खुद नहीं कि टिकुलिया ना देखा थी। हाँ, तो हंसवाई तो कहबे करिहैं। तो सुन रे बाबू, चला जा जुगुर छल्ला बहनी के लेके मान जाई। हमार जियरा नहर तहर हुआ था रे, जैसे कर खाए थे जुरते भागी थे। ऐसन है दवाई खाई लियो और दोनों जनी जाओ चली। लेडीज लेडीज हो, कहूँ अपन लागी फरिया सोई हो राही में। दहिजरा मानत नाई है, ई कुकुर हमें ले जाके छोड़ी। सोची था बाघे कौनो मैटर बना फंसी, इन्होंने दोनों फंसा। अब कहा थी बुआ? अरे, ये कही थे कि जुगुर छल्ला का नंबर हमरे लगा ना आई है, तोरे लगा हुआ तो कह दे फोनवा से। तो ना हुआ, चल तीनों जने चली, और का करी? ऐसन है बुआ ना, हम यहाँ कुल मा फंसब नाई कत्तई अब। तू ही टिकुलिया से कह रहे हो भाग जा। अरे दादी, तो हम तो कह रहे हैं, तो तू तो हुकारी भरे रहो, तू भरे रहो, जुगुर छल्लो भरे नहीं। बड़ा यहाँ जन लगावे चला था। कहीं से टिकुलिया कि अगर तीनों जने ना आए, वो तो हम फंसा दिया। किन्हीं लोग हम उल्ला देके भगवान हैं। आ ही रे दादा, ये तो बुआ गजब तक गला फंसाए। ए, ए, बहुत तुरियाओ ना, हम नाई गला वाला फंसान है। जानो कि नाई, जब हम कह रहे हैं टिकुलिया भाग जा, तब तुम कह रहे हो दांत चियार के कि हाँ, ये सबसे अच्छा आइडिया है, ये सही है। तो चले पड़ी, जानो कि नाई, चले से ना डराओ। टिकुलिया कहीं से आया, गवाह दे दो सब जने, तो हम भाग जब बम्बई, और नाई तो रहिए पकड़ उठब कहूँ। कहत रही हमरे लगा कगदा हो जाए तो हमार मजबूती रही। जब कुल इतना इतना हो गया, कुल मा शरीफ रहन तीनों जने, तो काहे ना खीरा खा के ढेपी का अतीत करे। चलो गवहिया देके चुपस भाग आ जाए, गाँव गढ़ी मनई ना जानिए, जाने बहू। हम कहे ना टिकुलिया से, तो टिकुलिया कहत रही कि वहाँ कोनो विद्या ना पढ़े का, चली आओ गवाह दे दो बस। अरे तो अबहीं हम तेल पेरावे निकरा हई, ओकरे बाद तेल पेराए के घरे जाब, तो कान कहाँ जुगुर छल्ला कहीं है कि मोटरसाइकिल समय लिहे चलो, कान कौन काम है? अरे कानी कहाँ, कानी कहाँ कौन चीज हुए? कहूँ तो बतैले हुई है, कोनो नाव गाँव जहाँ ले जावे हुई है, का कानी कहाँ कहा था? हमसे कुछ नहीं कही है, खाली कही है मोटरसाइकिल लेके चलाए काम है, कहूँ चले खाए, ऐसे कही है बस, ऐसे आगे नहीं। तो अब तुमसे कानी कहाँ कहबे करब? अच्छा सुनो सुनो, ते तेलवा पेरा का आए ना, तो हमरे लगा ही नंबरवा पर फोन लगाए, तो हम जुगुर छल्ला बहनी से भेटाए के कह दिया। ओकरे बाद पूछा मने कितना टाइम लागे, कितना नहीं, तो हिसाब निकल दिया जाई। वहाँ के बांध के मारी नहीं बउरहवा, खाली बस जान ले कि ऐसे गवाही दे दिया बस। ओकर कुल के बात छोड़ो, गवाही दिया खाए, चला चला, लेकिन अब आगे कौनो अड़ंगा फंसी तो बीच में हम ना घिर रहा हो, पहले बता दी था, ना हम वही कबूल दिया। जाके थाना पे FIR दर्ज करा दे तोहरे नाम कि भगवाए रही है, सलाह दी है, दिमाग लगाई है और फंसावत ही हमहू। करे दहिजरा, हम तोर सग्गे बुआ हुई, और तैसा हम फंसाए देवे रे कह के कुलवा। जब उ टिकुलिया हरामजादी कौने नक्षत्र में खास भेटाए परे हमन से, तब हमरे मुँह से निकल गए, और उ कदमवा उठाए लिहिस। अब तू बड़ा सयाना ना बना, तोहरो बतिया हम हंसाई गए। वही कहे रहे 12 बज के 20 मिनट पर भाग जाए, और जो तो ना चलबो ना, तो एका जान ले टिकुलिया हमें धमकी दिहिस है। हाँ, हाँ, अब तो टिकुलिया मजबूत हो ही ना गए, अब तो उ धमकी देबे करी। काहे नहीं धमकी दी भाई, ओकर तो काम बन गया। अब हमरे ही लोग का पाही, हमरे ही लोग का डरवावे। अच्छा सुन, घबरा ना, चला, चला जाई तीनों जने, जुगुर छल्ला बहिनी से मिलके कह दी था, जब वो जहाँ कहीं ही लेके जाए मोटरसाइकिल, तब फोनवा भिड़ाए दिए हमरे लगा, हम आ जाब जुरते। ये जुगुर छल्ला बुआ है, कुल मन आए फंसी, बहुत होशियार ही, जुरते डटी है, देख लियो। करे बउरहवा, मने इतनी वो बउरही ही, हाँ? कि जब टिकुलिया कही कि तीनों जने अगर ना आइबो तो तोहरे तीन जन का फंसाए देब, किन्हीं लोग भगवान है, तो जैसे सुनिए तैसे जुगुर छल्लो भगी है, जाने? बस इतना जाने रहो, केहू से कुछ कहे के ना है। अगर तहूँ से केहू पूछी उछी औराहा चौराहा कोर जाते कि फलाने के टिकुलिया शायद ना देखा थी, तब तक कह दिया, हम का जानी कौन हमरे घर का हुआ का, कहूँ गइला हुई है ना दे बात, ठीक है? त अपने मुँह से ना कुछ कहवा जाए। मने जैसे चलफीरा के मुँह के समनवा तोहरी टिकुलिया निकल गया, वैसे सबका तू जानत हियो, इतना बउरहा ना आई है। हम तो चैन के नींद सोवा रहन रात भर कि सार लेके बम्बई उम्बई पहुँच गए होई, और सरऊ अभी जिलवे फन, नाहक हमें कुल मा फंसन। अरे बउरहवा चुप्पे से चल के वह कोर्ट मैरिज में बयानवा दे दिया जाए, ओकरे बाद अपन लेके जाए बम्बई उम्बई, हमरे लोग का छुट्टी मिले। हमरे लोग से केहू कुछ कही वही मन के माई दादा या कहू, लेकिन केहू जनते ना है तो कही का करे। हाँ, सुनो, कोर्ट मैरिज जैसे टिकुलिया कैले, ओकरे बाद ओकर फोन नंबर उम्बर सबका ब्लॉक कर दिया कि जने ओकर फोन फिरावे ना हमरे लोग के लगे, नहीं तो जो मर्दो मेहरारू में झगड़ा होई तो हरामजादी हमरे लोग से ओरहन दी। ए हाँ रे, सही कहे। अच्छा ठीक है ना बुआ, अब तय धर, ऐसन खुशखबरी सुनाए ना कि हमार अब राह चलत नाई बनी। कैसो कैसो जाई हम तेल पेरा के आई। हाँ, हाँ, ठीक है, ओकर बाद तो फोनवा करे तो हम जुगुर छल्ला पल जाइए। ठीक है, काटो। हाँ, जब ओखरी मूड़ पर आए रहे हो तो पहरुआ का गिनती। कटतियो नाई? काटी थे रे। कैसे तो फुसलाएन ददई। चिरकहवा तो जीव निश्चिंत होइ गए, लेकिन जुगुर छल्लावा माने तब जानो।